रोवा ना, अब तो बहिनी सब दिने रोवे के बाय। और का हो जीजी, दुखा चाहे केतनो भारी होए, लेकिन का मुँहा या पेटवा माने? बिना खाए न चले जीजी। खाइ लिया छोटका, ना खाबू बहिनी त केकरे बल पे चलबू? और तू ना आपन ख्याल रखबू त एक ठो नान भर के लड़िका बा तोहार, वकै के ध्यान रखे? अरे जीजी, कैसे ना रोई, जियरा नाय मानत बा जीजी। जिन रोवा छोटका, का करबू? बहिनी तोहार मनसेधू रहे, वही से तुहे ज्यादा तकलीफिया बा। और का हमरा सबका ना तकलीफ बा? हमरा सबका तकलीफ बा बहिनी। हमार छोट देवर रहे और अम्मा के बेटवा रहे बहिनी, जन्म देहे रही, पाले पोसे रही, उनका कम तकलीफ ही बा? और का हो छोटका, तोहिन का ना है, हमरे सबका बहुत दुख भवा बा, लेकिन अब काव करा जाए, अपने हाथ में थोड़ो कुछ बा, जवन भगवान करिहे उहे होए। अब तो भगवान जवन करे के रहा कइन दिहिन छोटका, अब देवर जी लौट के ना अइहैं। अब कबले तू ना खाबू छोटका? ना खाबू तो कमजोर होइ जाबू, फिर लड़िका तोहरे के ध्यान दे? ले खाइ लिया बहिनी, दुइ कवर लिया, खाइ लिया, खाइ लिया, जाई अम्मा के दइ दी खाए माए। खाइ लिया छोटका, खाइ लिया, खाइ लिया, रोवा ना। अरे जीजी, खनवा वनवा देख के और रोवाई लागत है। एकदम खाए पिए के मनई नाई कहत जीजी। का करबू छोटका, अब तो सब दिन रोवे के ताई भगवान कइन देहे हैं, लेकिन अपने आप का मजबूत बनावा। जिन रोवा छोटका, जिन रोवा, लिया खा, खा बहिनी, अब रोवाई ना एक शब्द। भगवान तोहार बिगाड़िन दिहिन छोटका, और का हम कहबै करी। वैसे बहिनी तू अपने आप का कभो अकेल ना समझियो। अबहीं तोहरे एक्के ठो लड़िका बाटे, अगर तू रह पायो तो हमरे सबके साथे रहियो, हमरे सब तुहे कौनो चीज की कमी न करब। अब बहिनी अगर तोहार इच्छा कहे दूसर घर करे का तो उहो बतायो, हमरे सब तोहार दूसर घर दुआर कइ देब। तू काहे के रोवती है छोटका? जे चला गवा ओका भुलाए जा छोटका, जे बा उहे तोहार सहारा बाटे, जे बा ओके ध्यान दिया, जानियो। अब तुहका कौनो चीज की हमरे सब कमी ना होए देब, हमरे सब हई ना। और का, रोवा ओवा ना बहिनी, अब जवन होइगा तवन होइगा। आ तोहार अगर दूसर घर दुआर करे के मन होए तो बतायो, अपन हमरे सबके हेर सोच के कइ दिया जाए। ठीक बा दीदी, हम सोच समझ के बताउब। चला दीदी, अम्मा परसि दी खाइ लिए और तुहू खाइ लिया, खाइ दिया, बे धीरे धीरे खाइ लेइहैं। खाइ लिहू छोटका, जानियो, खाबू ना तो फिर जीबू कैसे? जानियो, जे गवा ते गवा, अब जे बा वका देखा। का बताई छोटका, खाए वाए त मना हमरो नाय कहत बा, लेकिन आज 4-5 दिन होइ गवा कुछ खाए नाय है। जाई दुइ अन्ना डाइली मुँहा मा। जा खा जीजी, हम खाइ लेब, जा, जौन बे मन कहे एक कवर दुइ कवर। बतावा भला, हमार दुनो जेठान हमें इतना मानत हिन, सग बहिन से ज्यादा, और हमार बूढ़ा हमें इतना मोहात हिन, कौनो चीज की कमी बा हमें हियाँ? तो का करे हम दूसर घर करब? हम घर वर ना करब, इहे अपन लड़िका लइके यहीं परी रहब, अपन जैसे सबके पार होए वैसे हमरो नीके बेकारे पार होइ जाए। लिया खाए अम्मा, जे कुछ घटे बढ़े तो बलायु, हम दइ जाब। अच्छा ए मझिला दुलहिन, कहाँ गई बड़का? खाती है का? का बा अम्मा, इहे है। ए बड़की दुलहिन, तनी हियाँ आवा हमरे लगा बताई। मझिला दुलहिन, तू बैठा। अब बतावा अम्मा, जौन बतावे के हुए, का बैठी? देखा दुलहिन, अब तो भगवान ओके बिगाड़िन देहे हैं। हमार बेटवा रहा का हमें दुख नाई ना, लेकिन अब इहे बाटे कि उनका खाली वनही अकेले के सहारा रहा। तो इहे सोचत हई हम कि तोहरे सब इतना बढ़िया व्यवहार करा छोटकी के साथे कि ओका कब्बो कौनो चीज के केहू कमी महसूसे न हुए। हाँ अम्मा, और का, छोटकऊ चला गए बेचारी छोड़ के, अब इतनी बड़ी जिंदगी कैसे अकेले पार करे? वही के मारत कहत हई बड़की दुलहिन कि दुनो जनी कभो ओके पटियैती जिन की। नाही अम्मा, वह खुदे रोवत झंखत रहत हिन, उनके ऊपर इतना बड़ा दुख परा बाटे, उनके परानी छोड़ के चला गा, का करे उनके पटियैती करब? हमरे दुनो जनी मिलके जवन कर पाउब तवन कइ लियब, जानियो। आ सुना दुलहिन, बेटवा त हमार बाई ना, खर्चा उनके के दे, त जवन अपनी ताई खरीदत जाऊ, पहिरत जाऊ, अपन वही मा बहुत हिस्सा लगाई दिहू। अपन थोड़ थाड़ तोहरे सब जनी दइ दिया करबू, और हमार पेंशन के पैसा जितना बाटे, हम अपन पेंशन के पैसा निकाल के दइ दिया करबे, अपन वहू खर्चा चले वही मा। चिंता तू ना करा अम्मा, हम अपना ना पहिरब, लेकिन हम छोटका ताई पहिले व्यवस्था करब, जानियो। और का अम्मा, अब हमरे सबके नैहर सैहर बना बाटे, मनसेधुओ बना बाटे, हमरे सबका कमाई दे वाला है, उनका के कमाई दे वाला बा? हमरे सब जवन पाउब अम्मा, वही मनहु हिस्सा लगाउब, ओकर चिंता ना करा तू। अब हम अपने पेंशन के सारा पैसा वही दियबे, तोहरे सबका कौनो दिक्कत त नाई ना? नाही अम्मा, गजब ही है यो, हमरे सबका कवन दिक्कत ही होए, आखिर हमरे सबका कमवइया है, तो उनके के कमाए वाला बा? ठीक बा दुलहिन, बस इहे कहे के तोहरे दुनो जनी के रोकेन है, ऐसे रह जायो, कौनो चीज का तकलीफ ना दिहु, जौन ओके मन कहे करे, ना मन कहे ना करे, न टहली के ताई हैमस करत जायो, न खाए पिए के ताई हैमस करियो, न पहिरे ओढ़े के ताई। अपना सब जनी न पहिरे जाओ, लेकिन ओका ओढ़ाई पहिरायो। काहे से देखत ही है, आजकल के जुग जमाना ठीक नाई ना। अबहीं नई नोसरी बाटे, कहाँ केतनी उमर बा, उहे एक ठो लड़िकवै त बाटे। और तौने कौनो गलत रास्ता ना जाए पावे। जब कौनो चीज की कमी न रहे, त का करे दूसर दिमाग लगाए? हाँ अम्मा, सही कहत है। आखिर कौनो चीज की कमी रहे उनका? खाए के पिए कौनो दिक्कत ना रहे, पहिरे ओढ़े कौनो दिक्कत ना रहे अम्मा। बस खाली उहे बा मनसेधुआ नाई ना। चला ठीक बा, उनके मन कहे कहिहैं त कहूँ हेर सोच के कहूँ बियाह कइ दिया बा, चली जइहैं अपन। अब नाही त अपन ही सबके साथे पार होइ जाए वनहू के। और का अम्मा, पार होइ जाए, ओकर टेंशन तू ना लिया। अच्छा जा, अब जा खाए वाए लिया, खाए के मन धोए डरबा दोनों जनी, जा। इतने त बा हमार दोनों पतोह बहुत समझदार हैं, इन्हन का कौनो चीज की कमी न होए देइहैं। कहा मालकिन, कहा बा, केथू ताईं बलाई हो? कहत हई मालिक, आज एक महीना होइगा हमरे भैया खतम भए। अब भौजी अकेले परि गए हई हैं। अब भैया चला गए त के कमाए के दिए वाला बा हमन का? त कुछ सामान भर के देहे हई, एका लइ जा पहुँचाए आवा, हमरे भौजी के दे आवा। चला ठीक बा मालकिन, का बा लेकिन भरे हो ई बगिया मा? का बा, का इहे कपड़ा लत्ता बाटे, हमरे भतीजा के ताईं कपड़ा बा, हमरे भौजी के ताईं बा, अउ निरमा साबुन बाटे, क्रीम पाउडर, इहे कुल बाय, अगड़म बाईस। वैसे तो हमार माई, हमार भौजी दोनों अपने हिसाब से देखबे करिहैं, जैसे नीक बेकार देख पइहैं, लेकिन जब भगवान अपने सबका देहे हैं, तो कुछ अपने से मदद कर दिया जाए। हाँ, हाँ, काहे ना मालकिन, काहे ना मदद करा जाए। लाओ फिर लइके जाई दे आई। अच्छा हे मालिक। अब का बा मालकिन? कहत हई, समनवा त देहेन हई, तोहरे लगा कुछ पैसा होए त दई दिहा हमरे भौजी का। अच्छा ठीक बा मालकिन, दई दियब। अई हाँ बहिनी, भगवान हमें इतना देहे हैं, हमरे कुल भरत जरा बाटे, त विधवा भौजाई बा हमार, कुछ हमहू हेल्प कई दियब त का गलत रहे? ठीक है त बाय। एक तो राम जाने बहिनी, का जानी का भवा बाटे, का जानी कवन बयारी बही बा बहिनी, कि जवाने जवान मनइवा सब एकदम उठ के चला जाता है। पहिले रहत रहा बहिनी, तब जहाँ सुना वहीं के उनके बाबा मर गए, उनके बूढ़ी खतम होइ गई, उनके दादी खतम होइ गई, ई सब सुने में आवत रहा। अब तो बहिनी जवाने जवान सब चला जात है, एकदम जियरा हहक के रह जात है। लागत तो बहिनी कलजुगवा एकदम जराए गवा बाटे, ई कलजुगवे का असर हुए और कुछ नाहीं। देखा सरहज, रोवा वोवा जिन, अब तो जौन होए के रहा तवन होई गवा। अब एक ठो बच्चा बाटे, अपन बच्चा के मुँह देखा और अच्छे से अपन खा पिया रहा। कौनो चीज के कमी होए, कौनो दिक्कत परेशानी होए, ओकरे सबकी ताईं हमरे सब हई ना। ई बेगिया म का लइके आए हैं नंदोई? अरे सरहज, ई बेगिया म कुछ सर सामान बाटे, तोहरे नंदियो देहे हई। मालकिन हमरे कहीं लइ जा, हमरे भौजी के दई दिहा। बाय तो हमरे पहिरे वहिरे कपड़ा वपड़ा नंदोई, का करे परेशान होए लाग्या? कौनो बात ही नहीं ना, अब हमरे सबसे जौन होई सपरे तवन हम हेल्प करबै। अब लइ जा रखा, पहिरी ओढ़ियो, लड़का के अपने पहिराई ओढ़ाई। अच्छा सरहज, अब हम चलत हई, अपन सर सामान धई लिया। बैठते नहीं नंदोई, का इतना अकतान हया? अब का बैठी, बूढ़ा नाय हई, कहत हऊ खेते गए हईन, अउ वनहु दोनों जनी नाय हईन, न बड़किन भौजी सरहज देखाती है, न मझिले सरहज देखाती है। नाही त अबहीं गइन हरियरा लावे, अबे आधा एक घंटा में लौट अइहैं। बैठा अपन एक आध दिन रहा तब जाया बिहान। नाही सरहज, रुकब उकब ना, फिर कउहे चला आउब। अच्छा ठीक बा फिर नंदोई, जब ना रुकबा त फिर जा। अच्छा हो देखा, सुना सरहज, फोनवा तू जौन पहिलवा चलावत रही उहै बा कि कौनो दूसर नंबर लइ लिहे है? नाही नंदोई, उहै नंबरवा हुए, कहाँ पैसा बा दूसर सिम लइ लिया। अच्छा सरहज, त हम वही तोहरे नंबर पर 5000 भेज दियत हई, अपन और कौनो चीज के जरूरत होए त बताई। देखा सरहज, गा 5000? हाँ नंदोई, आए बा पैसवा, का करे परेशान होए लाग्या? अरे अरे, काहे ना जरूरत बा सरहज। और सुना, 5000 भेज देही, जौन अपन खर्चा पानी लागे चलायु, और कौनो दिक्कत परेशानी होए फोन करियो हमरे सबके लगे, आधी रात हमरे सब खड़ा हुआ जाई। नहीं नंदोई, कौनो दिक्कत ही ना आए बा, हमका हियाँ सब देखत भालत हिन, कौनो परेशानी ना आए ना। चला ठीक बा, बढ़िया बाटे, लेकिन कौनो दिक्कत होए तो फोन करियो जरूर, हम तुरंत मदद करब। 5000 ना तो हम 50,000 लाइके दियब तुरंत। ठीक बा नंदोई। अच्छा ठीक बा सरहज, अब चलत हई। देखी तो काव काव लाए हैं हमार नंदोई। अरे मोरी माई रे माई रे मोरे बप्पा, एतना महंग महंग साड़ी, एतनी मस्त मस्त साड़ी, दुई ठो साड़ी, पेटीकोट, ब्लाउज, ब्लाउजवो सियाई सियाई भेजे हैं हमार नंद। ई का बा? क्रीम, पाउडर, लिपस्टिक, तेल, शैम्पू, साबुन, निरमा, कुल हम भेजे हैं हमार नंद, नमकीन, बिस्कुट। हे भगवान, जेका नंद दिहा ऐसन दिहा, हमार इनकी नाय। अरे बहिनी, नंद जवन हमार नीक हैं तवन हइये हैं बहिनी, सबसे ज्यादा कमाल तो हमरे नंदुआई का बाय। अबे बहिनी, हमार नंदुआई ना कमात होते एतना, ना एतना बड़ मनई होते, त कहाँ से देतिन हमार नंद? देखियो ना बहिनी, तुरंत खट दे 5000 भेजिन हमरे मोबाइल में। अब केतना स्मार्ट है हमार नंदोई। हम तो शुरुए से ऐसन मनसेधू चाहत रहन, लेकिन भगवान का जनी कहाँ बौदा हमका दई देहे रहे। अगर बहिनी हम अपने नंदोई के पटाए ली, तब उनका कुल कमैया हमरे अंडर में आई जाए। चला, अब तो मैं चले गवा है, कुछ न कुछ दिमाग जरूर है हम लगाउब, नहीं तो कैसे हमार बीते। आई हाँ बहिनी, देवराना जेठाना के कई हुआ थी, आज करिहैं, बिहान का ताना मार देइहैं। और सास कई दिन की ताई बैठी रहिहैं, जौन जियती हैं 10 साल, 12 साल बहुत ज्यादा जीहैं, ओकरा बाद बहिनी खुदे चली जइहैं छोड़ के, तब के हमका देखे। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ अम्मा, का बा? ई कहत है दुलहिन, हम घसिया गई रहन त केहू आई रहा अपने घर? हाँ अम्मा, नंदुआई आई रहे, उन्हीं बहिनी कुछ सामान लइके भेजे रहिन, लेकिन अम्मा एकदम काहे लायक नाई ना सामानवा, कुल एकदम थर्ड क्वालिटी का बाय, कत्थौ लायक नाई ना अम्मा। हम तो कहत है अम्मा, वो कुल सामानवा धरे है, कहियो भिखारी उखारी आए कौनो मंगता मंगता वही के दई दिहु। साड़ी वाड़ी देहे हैं अम्मा, काहे लायक नाई ना, वो पहिरे लायक हइये नाई ना अम्मा। अच्छा चला ठीक बा, कौनो बात ही नाई ना, खाई वायु? नहीं अम्मा, अबही नाई खाएन, कब से तुहिन का लखा जात रहा कि आवा खाई लिया त हमरे सब खाई। केतना दाई तोहरे सब जनी कहन हमार आशा ना लखा करा, खाना बनी जाए और खाई लिया करा जा करा, हमार धई दिया करा, जब हम आउब तो खाब। हम पुरनिया होइ गई तो सबका अबही खाए पिए को मरी बा। जा खाना वाना खा जा, जा तब दूसर टहल करियो। बड़की दुलहिन, ए मझिला, कहाँ है दोनों जनी, हियाँ आवा तो। का है अम्मा? कहत है दुलहिन, एक महीना होई गवा, तंची वसे पूछ लिया तू, काव बा ओकरे, काव नाय, कपड़ा उपड़ा बा पहिरे ओढ़े ताई कि नाय ना, और लगावे ताई कुछ सर सामान, क्रीम पाउडर, और निरमा साबुन कुछ ना हुए तो पूछ के लाई दिया। ए अम्मा, हम कल यहाँ बाजार गए रहन, साड़ी लाए है छोटका के ताई, साया लाए है, ब्लाउज लाए है, ननकने के ताई कपड़ा लाए है, निरमा साबुन क्रीम पाउडर कुल लाए है अम्मा, भुलाए गयन कल यहाँ दिया इनका। तो लाए है तो ले जा दई दिया दुलहिन, आखिर तोहरन सबका तो का आशा बा। हिया अम्मा, सर सामान तो हम नाय मंगाए पाए है, पैसा धरे है, उहे पैसा चलत है छोटका के दई दिया भाई, अपन जवन घटे बढ़े खरीद लई है, कौनो बात ही नाय ना, पैसा भाई दई दिया। ऐसे दोनों जनी थोड़ बहुत मदद कर देबू तो ओनहु के पार होई जाए। और का अम्मा, जब कहती हैं कि हम कहूँ ना जाबे, दूसर शादी बियाह ना करब, यहीं रहबे तोहरे सबके साथे, तो अम्मा हमरे सब जवन हमरे सबके आटे जुरे तवन हमरे सब करबे करब मदद। अच्छा ठीक बा, जवन लाई हो ले जा, दे आवा दोनों जनी जा। दीदी उदी कौनो टहली भिरान हुई है, लावा बोड़वा फैलावा बा, हम बटुअर के धई दी कुल। अरे छोटका, ई का करती है तू? इहा बोड़वा बटुअर के धरत है दीदी, हम कहन बटुअर के धई दी, छाहे आई जात बा। चुप रहा तू छोटका, के कहिस तुहका एका कुल करे का? अब्बे हमरे सब कई ना लीत। उठा, उठा छोटका, उठा, उठा, छोड़ा का, अब्बे हमरे सब बटुअर के धरब, उठा। हियाँ बताई। त का कराइन का बा हमका जीजी, लावा बटुअर के धइन दी। नाही, उठा, उठा, पहिले आवा बताई। ए देखा छोटका, बाजारी से तोहरी ताई साड़ी लाए है दू ठो, और ननकने कपड़ा बा, तेल बा, साबुन बा, शैम्पू बा, निरमा बा, क्रीम पाउडर बाटे, लिपस्टिक लिपस्टिक कुल यहीं बाटे। अपन एका धई लिया और अच्छे से लई जा, नहा खा, पहिरा ओढ़ा। रहा दिया हो तू जीजी, का झूठे परेशान भाई हो। नाई बहिनी, परेशान हुआ काहे ना, आखिर हमरे सब ना दियब तो तू कहाँ पउबू? ले लइके जा धरा, अपन ओढ़ा पहिरा, और जो कौनो चीज तुहें जरूरत होए, कौनो चीज घटे बढ़े, तो ओका हमरे सबसे बतायो, तुरंत हमरे सब लइके आओ। ए छोटका, कुछ सर सामान तो हम नाई मंगाए पाए ही बहिनी, लेकिन हना लिया पैसा लइ लिया, 1000 रुपया बा धरे रहा, जब तुहें कौनो चीज के जरूरत होए तो अपन खरीद लिहो। कहा दिया दीदी, का करब पैसा, अब कुल चीज तोहरे सब खरीद खरीद लाइके दइन दिया थे, तो का होए पैसा? अरे लाई लिया छोटका, धरे रहियो, कि जान कहियो कामे लागी जाए। अच्छा उठा, अब लिया अपन सब सामान लेके जा अपने कमरा में धरा, और एका कुल हम भर दिया थे, जा, जा उठा। चला छोटका, तू करेही भेदेली ले आवा, आ हम एका कुल बटुअर बटुअर के धई के तब आवत है, आई थी बस सब्जी उब्जी काटब। ठीक बा दीदी, चलत है दाल भात चढ़ाउब तब ले। देवरानी हो, रहल जाई मिलजुल परिवार में, देवरानी हो, देवरानी हो, रहल जाई मिलजुल परिवार में, देवरानी हो, जेठानी हो, रहल जाई मिलजुल परिवार में, जेठानी हो, जेठानी हो, रहल जाई मिलजुल परिवार में, जेठानी हो। घरवा पे आई कभो दुखवा विपतिया, दुखवा विपतिया हो, दुखवा विपतिया। मिली जुली झियल लिहल जाए सासतिया, मिली जुली झियल लिहल जाए सासतिया। ओ देवरानी खुशी मना के, तब हंसत खेलत बहिनी जिंदगी पार होइ जाए। हैं बहिनी, जैसे सबके बीत जात बा, वैसे एनहू के बीत जाए। का बताई बहिनी, जब से वही दिन नंदोई हमार फोन नंबर दई के गए, जब से उनका देखेन बहिनी, तब से वनही हमरे दिमागवा हरदम चढ़ा रहत है। आज बहिनी हमार इहे मन कहत बा ना, केतना जल्दी उनसे बतलाई ली। एकदम उनके बिना हमार जियरा ही नाहीं लागत बा कहूँ। चोरी चोरी सपनों में आता है कोई, चोरी चोरी नींद उड़ाता है कोई, दिल मेरा दिल बेकरार हो गया, दिल मेरा दिल बेकरार हो गया, ऐसा लगता है मुझे प्यार हो गया। चोरी चोरी सपनों में आता है कोई, चोरी चोरी नींद उड़ाता है कोई, दिल मेरा दिल बेकरार हो गया, दिल मेरा दिल बेकरार हो गया, ऐसा लगता है मुझे प्यार हो गया। आज बहिनी हमरे बिल्कुल बर्दाश्त नाहीं होत बा। आज चलत हई अपने नंदोई के लगे फोन लगाउब जरूर, आज उनसे बतलाब जरूर। हेलो। हेलो, हाँ नंदोई जी, चीन्हत हया कि नाय? अरे सरहज, तू हुआ? चीन्हब काहे ना? और का हाल चाल, सब बढ़िया बा? हाँ नंदोई, हाल चाल सब बढ़िया ही बाटे। आपके हाल चाल का हुआ? मजे में हया? हाँ हाँ, यहाँ सब हाल चाल बढ़िया बाटे। उहे हमहू सोचत रहन कि फोन कइके हाल चाल लइ ली। अच्छा भवा तू ही कइ दिहू। अच्छा हे नंदोई, एक ठो बात कहवइया है तुमसे, बुरा त न मनबा? अरे सरहज, काहे के बुरा मानब? कहा जवन कहे के हुए। नाही नंदोई, तू बुरा मानी जाबा। नाही ना बुरा मानब सरहज, तू कहबू तो। नाही नंदोई, बुरा मानी जाबा। अरे जब कहत है बुरा ना मानब तो काहे ना मानतिउ? तू का कहा जवन कहे के हुए। का बताई नंदोई, जब से तू हमसे मिल के गवा है, तोहरे में हमार जियरा लाग रहत है। हम तुमसे बहुत प्रेम करी थी। अरे बापा रे बापा, ई काव कहती है सरहज? तोहार दिमाग ठिकाने बाय कि ना? देखा नंदोई, यही के मारे कहत रहन ना कि तू बुरा मानी जाबा। नाही नाही सरहज, बुरा माने वाली बात ही ना है ना। अब गांव समाज काव सोचे? कवन गांव समाज? गांव समाज हमरे बारे में कुछ सोचत बा? जब गांव समाज ना हमरे बारे में कुछ सोचत बा, त हम का करे गांव समाज के बारे में सोची? काव बताई सरहज, बियाहे में आई रहन, तब्बे तुहे देखे रहन, तब्बे से तू हमका पसंद ही रहू, लेकिन हम कुछ कही नाहीं पावत रहन। सरहज ही रहू, मजाक वजाक थोड़ बहुत कई लियत रहन, लेकिन अब इतना खुल के कुछ कही नाहीं पावत रहन। वैसे सरहज, तू हमका बहुत पहिलवे से पसंद ही रहू, तुहका हम बहुत मोहात रहन पहिलवे से। अब जब तू हमसे कहती नहीं हऊ प्रेम करे का, तो कौनो बात ही नाहीं ना, चला हम तैयार हई। अच्छा फिर ठीक बाटे, कहिया आवा तहाँ मिले? जहिया तू कहा, कहा बिहान चला आई। अच्छा तो ठीक बाटे, पच्छू बगिया में आया बिहान। ठीक बाटे, धर सरहज फोन, हम आउब। कौनो बात ही नाहीं ना, जब सरहज खुदे चाहत हैं हमका और हमसे बात करे चाहत हैं, हमसे प्रेम करे चाहत हैं, तो हमें कौन दिक्कत बा? जैसे एक जनी के सम्हारत है, वैसे एनहू के सम्हारब। हाँ भैया, मर्द नाहीं ना, इनके बेचारो बेसहारा हैं, तिनची सहारा दे दियब, केहू भलाई कइ दियब, कौनो गड़बड़ बा? वैसे हमार सरहजिया बा बहुत जबरदस्त, एकदम भैया हीरोइन फेल बाटिन हीरोइन। ये हम अपने घर रहन, यह मना कहत रहा कि अपन मेहररुआ ना लाई, वही सरहजिए के उठाई लाई। लेकिन का करी भैया, हम कहन, अब जवन भगवान देहे यहाँ उहे लइके चला। लेकिन हमार बरसों का मनसा आज पूरी होइ गई। मेरे सपनों की रानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चली आ, चली आ, चली आ, ओ चली आ। ला ला ला। का बतौबे करी, अब बस संझा को आवे के कहे हैं, आ संझा के हमार खाना बनावे के टेम बाटे, कैसे हम जाबे? चली देखी हमार बड़की जेठानी कहाँ है, कौनो दिमाग लगाउब तबे जाए पाउब। लाल चदरिया उड़ गई रे मेरी हवा के झोंके से, लाल चदरिया उड़ गई रे मेरी हवा के झोंके से, मुझको बुढ़ऊ ने देख लिया, हाय रे धोखे से। हाँ? दीदी, ए दीदी। हाँ, का बा छोटका? कहा, का कहत हई? हे जीजी, ई कहत हई ना कि आज हमार तबीयत कुछ ठीक नाय लागत बा, तो संझा वाला खाना बनाई देबू जीजी? अरे छोटका, काहे ना बनाई लियब? तू जा आराम करा, अब हम खाना बनाई लियब, टेंशन न लिया। आ ज्यादा तबीयत खराब हुआ तो चला डॉक्टर के देखाई दी, दवाई वाई लाई दी। नाही दीदी, अब एतना तबीयत नाही खराब बा, मोला खाना नाय बनावे के मन कहत बा। कौनो बात नहीं छोटका, जा तू आराम करा, अब हम बनाई लियब। इतनी छोटी मोटी बात की टेंशन न लिया करा, तुरंत बताई दिया करा। अरे हमार दीदी, तू कितनी अच्छी है, भगवान ऐसे जेठान सबका दिए। एक घंटा से हम आए के खड़ा है, सरहज कहूँ देखाती ना है, कितना वेट करई है। अरे नंदोई, हम आइ गयन। अरे सरहज, तुमसे मिलके एकदम दिल गदगद होइ गवा। अरे नंदोई, जब से देखे हई हमहू आपका बहुत मिस करती रहन। लेकिन सरहज, ऐसे चोरी छुपे मिलब ठीक नाहीं ना, कहूँ केहू देख उख लिहिस तो होइ जाए बड़ा गड़बड़, तोहार बड़ी बदनामी होइ जाए। मान ले मोबाइल से तो बातचीत होइन जाए। सुना नंदोई, कुछ पैसा व्यवस्था कइके हमरी ताईं एक ठो किराना के दुकान खोलाई देता। अब वही किराना के दुकान पे हम बैठित, वहीं तू अउते, वहीं रोज हम तुमसे मिलित। चला ठीक बाटे, लावा फिर यही लागे हम 50,000 मार दिया थे तोहरे मोबाइल पे। अच्छा ठीक बा, फिर अब हम जात हई, जौने दिन दुकान के उद्घाटन हुए वही दिन मिला जाए। आहाहाहा, कितनी सुंदर है हमार सरहज, इनका तो देखते भर में एकदम मन मोहित होइ जात है। काश ये हमार मेहरारू होतिन तो कितना बढ़िया रहा। चला, पहिले नाई भई रहिन तो नाई भइन, अब तो होइन जइहैं। गइया हमार कहिए से नचकानी बाटे, अब बच्चवउ नाई दियति बा, का जनी कहिया बच्चवा दे। सोचे रहन बहिनी, गाभिन हइये बाटे, होलिया ले बच्चा बच्चा दई दे, त लड़िका आपन खूब खोवा सोवा बनइहैं, गोधिया वोधिया छनिहैं, तवन बहिनी होलियउ पार कइ लइ गए। अब लटकिन बा, चाहे जइहा पार होइ जाए। अम्मा जी, ए अम्मा जी। कहा दुलहिन, का बा? कहत हई अम्मा, यही से कबले सबके भरोसा हम रहब? एक ठो किराना के दुकान खोला दे तू हमरी ताईं। अरे मोरी माई, ई तै का कहत है छोटकी? मने दू दू बेटवा हमार खुदे कमात है, मनसेधू हमार कमात बा, खेती बारी एतनी बा हमरे, गोरू बछरू है, एतना परिवार बा हमरे, अब तै किराना के दुकान करबी? त का भय अम्मा, अपने पैर पर खड़ा हुआ कौनो गलत काम थोड़ा हुआ है। चुप रहा दुलहिन, गाँव देश का सोचे कि हो देखा, फलानी के पतोहिया किराना के दुकानी बैठत बा, देश का लुखा आए के वहीं बटोरिहैं। नाही अम्मा, पहिले जमाना के बात छोड़ दिया, पहिले जमाना में नहीं सोचत रहा ई सब। आजकल के जमाना में बिटिया काम नाहीं करती हैं। अब ऐसे अम्मा, देखत हऊ बड़की जिज्जी बड़कऊ अपने मस्त हैं, मझिला जिज्जी और मझिले बड़कऊ अपने मस्त हैं, उनके लड़के बच्चे अपने मस्त हैं। और तू हऊ तो कई दिन की ताईं हऊ, बहुत जीबू 10-12 साल जीबू, 15 साल जीबू। और कौनो पता बा अम्मा, कब ले के साथ दे के ना दे। ऐसे भले बाटे अपने पैर पे खड़ी रहब अम्मा, तब केहू के आगे हाथ फैलावे के जरूरत ही ना पड़े, केहू के भरोसा रहे के काम ना रहे। कुछ ना, किराना फेराना खोले कौनो जरूरत ही नहीं ना। जैसे हमार सब लड़के खात हैं, पहिरत हैं, वैसे तू खा, तोहार लड़के खाए पहिरे, वैसे पढ़ाई लिखाई अपन ही बितावा। कौनो जरूरत ना ना किराना फेराना चलावे का। अरे अम्मा, तू हमार बतिया समझत काहे ना है? आखिर हमहू अपने पैर पे खड़ी हुए चाहते, हमहू दो पैसा कमाए चाहते अपने लड़कन बच्चन की ताईं। बिहान का हमरे लड़कन का बड़े स्कूल में पढ़ाई लिखाई करावे के लागे, और जैसे सबका लड़के पढ़त हैं वैसे तोहरा पढ़िहैं लिखिहैं। तुमका ओका सबका चिंता करे के जरूरत नहीं ना। हम शादी ब्याह जैसे सबका हुआ बा वैसे तोहरो होए। अम्मा, तू हमार बात समझती ना है। हमार जीव उबियाई जात है घर में अकेले। दुकनिया पर रही, चार मनई से मिला करी तो तिनची हमार जियरा वान होई जात। हाँ, ई कहा त भले मानी कि जीव नाई लागत बाटे अकेले। वही ताईं त कहती नहीं अम्मा, जीव उबियाई लागत हमार, मने नाई लागत कहूँ अकेले। अब दुकानी सुकानी पर रहब तो चार मनई के देखा करब, अपन वही टाइम पास होई जाए। बस अम्मा, तू हाँ कहि दिया, पैसा के चिंता ना करा, पैसा के हम व्यवस्था कइ लेबै। वैसे हमार त मना नाई कहत बाटे, लेकिन जब तू जिद्दियानी हऊ, तब जा खोल लिया। जय हो सासू अम्मा की। तुलसी लगउबै आंगनवा तौ करबै पूजनवा, तौ करबै पूजनवा हो। सखी भोरे भोरे जलवा चढ़उबै तौ तुलसी मनउबै, तौ तुलसी मनउबै हो। अंगने मा तुलसी के पेड़वा, तुलसी बड़ी हरियर, तुलसी बड़ी हरियर हो। हो तुलसी जब हमरे होइहैं लालनवा, तो पियरी चढ़उबै, तो पियरी चढ़उबै हो। हे तुलसी जब हमरे होइहैं होरिलवा, तो पियरी चढ़उबै, तो पियरी चढ़उबै हो। जय हो तुलसी माई की जय हो, तुलसी माई की जय हो, तुलसी माई की जय। जुड़े रखा भवानी, हमारा घर परिवार सुख शांति बनाए रखा भवानी। जय हो भवानी माई की, जय हो शीतला माई की, जय हो तुलसी माई की। ए जीजी, जात हई हम दुकानी पे, खाना वाना बनाई लिहो। अच्छा, दुकानी पे जाती हो छोटका? जा, जा बहिनी, अच्छे से रहियो, बढ़िया से रहियो, कौनो दिक्कत परेशानी होए बताइयो, जा। जा, खाना वाना बनाई लिया तब पहुँचाओ। नाही दीदी, खाना वाना जिन पहुँचायो, आज हमार खाए के मन नाई कहत बाटे, बिहान से हम खुदे खाना लइके चली जा करब। अच्छा ठीक बा बहिनी, जा, जा फिर जा, अच्छे से अपन देखा दुकान। हमार बड़की जेठान तो एकदम उल्लू हईन, सोचत हईन कि हम आपन जिम्मेदारी उठावे के मारे दुकानिया खोले हई। अरे जब हमका खुदे नंदोई 20-20 हजार पैसा कुल दिया करत है मोबाइल पे कई के, त कवन जरूरी बा कमाए का? उ तो हम गुमटिया खोले है एकरे मारा कि दुकनिया पर रहब त मिले म दिक्कत ही न होए कौनो, हुआँ अइहैं त केहू जानबे न करे, और कहूँ मिलब त गौवाँ गोहारी होइ जाए, बड़ी बदनामी होए। दुकानी के बहाना बनी, घरहू न एक्कौ टहल करब, केहू बोलबो न करिहैं, आराम से जाब दुकानी में बैठी रहब हुआँ, और नंदोई से बैठ के बतलाब, एकदम जान लिया बहिनी हमार कुल काम बनि गवा। बेचारी हमार देवरनिया केतनी हिम्मत करे बा बहिनी, सबके ना एतनी हिम्मत ही रहते जानी। अब जानत यहाँ बहिनी कि सबके खर्चे बाटे, सबके बाले बच्चा है, चाहे बहिनी केतना रुपया कमाए वाले मनई हुए, सबका पैसा कमी रहत है। जेतना चाहे जेतना रुपया कमात रहा बहिनी, लेकिन पूर नाई धरते, जानी। वह एनहु सोचत हइन कि हमार जेठ जेठान केतना सम्हरिहैं, कुछ हमहू कमाब तो ज्यादा बढ़िया रहे बहिनी। आखिर सोचे बढ़िया हइन, ये मारे हमरे सब ना कुछ बोली, अपन जाए कमाए, दे पैसा बटोरे, बाल बच्चा की तो और का दिक्कत बा। हाय, मेरी सासू जी कितनी भोली हैं। दोस्तों, मेरी सासू जी और मेरी मझली सासू जी बहुत सीधी सादी हैं। इसी सीधाई का फ़ायदा मेरी छोटी सासू जी उठा रही हैं। तो दोस्तों, आज की कहानी बस यहीं तक। आगे की कहानी देखने के लिए इंतज़ार करिए अगले वीडियो का। तो चलते हैं दोस्तों, फिर मिलेंगे अगले वीडियो के साथ। तब तक आप सब खुश रहिए, मस्त रहिए और देखते रहिए आंचल कार्टून कॉमेडी चैनल। अब कहानी के अगला भाग देखक बिल्कुल न भुला जा भैया बहिनी, काहे से अगला भाग बहुते मजेदार बा। तो सबही भैया बहिनी दीदी लोगन से राधे।